यह देखा, इनका नानी का अबे हमरे, अबे इनका रात है, 12 बजत है रात के, अबे सोवत ही हैं, अबे सोवत ही हैं। मनइन के घर मा सब टहल काम धंधा होइगा, अबे इनके आँखी नहीं खुली। मूड़े माथे हमरे छोड़ के महतारी इनके चली गए। अब जौन है मइन इनका सियइन पाली, अब काम धंधा सिखावत सिखावत हम थकित होइ गइन, लेकिन यह के सहूर काहो के दमरी भर के ना भवा। हे बिनितिया, बिनितिया, बिनितिया रे, अइसे ना उठी अब या, अब या अइसे ना उठी, अब हमें खटिया उठावे का परी। अरे दादा रे दादा, जैसे हमें खटिया पर से केहू नीचे बहाए दिहिस हुए। हे नानी, हमहिन बहाइन, हमहिन, केहू और नहीं बहाइस, हमहिन बहाइन। राम के मर्जी एतना दिन चढ़ गा, अबे तुम्हार उठे के जून नहीं भय आए। कौने जूनी उठबो, कौने जूनी काम धंधा होए? काल के ससुरे जाबू, यही होए, सौतियल महतारी रही, कुछ सिखउबे नहीं भय। या ना केहू कहे कि हाँ सिखावत रही, कुछ सीखिस नहीं, दिन चढ़े ताई सोवत रही ही। हे अम्मा, संझा के बेर तक का जागिन है, सब टहल काम धंधा करे में बेर होई गए, वही के ताई आँखी लाग गए, सोए गइन है। और 4 बजे उठी रहिन है, भैंसिन का चारा भूसा कई के तब फिर पहुड़िन है। हाँ, हाँ नानी, हमरे भैंसिन का चारा भूसा कई दू, जौन घर में मनई है, भूखे मरे आए, भूखे मरे। जौन है कब से नहाए धोए के बैठी है, अबे चाय पानी हमरे लगे पहुँचा नहीं। काल के ससुरे जाबू तो फिर यही हुए, कुछ सिखउबे नहीं बे सौतियल महतारी। तोहरे ताई तो एक ठैया मोंगरा होए, मोंगरा चटके तो फिर तुम सुअझ रहा। ए बप्पा, मानी तो देर होइ गए उठे में, लेकिन वही ना फटाक फटाक सब टहल कई ली ता, खाए वाए के बने जाई ता है। अरे मलकिन, काहे के ताई बिनीता बिटिया के पीछे हाथ धोए के परी रहत हुआए? हमार बिनीते बिटिया तो सब टहल करत यहाँ, घरे करत यहाँ, खेते जात यहाँ, करत यहाँ, गोरुओ बछेरू करत यहाँ। कौन टहल उनका सिखावे के जरूरत यहाँ बिनीता के? बिनीता खुदे सब टहल कर लियत ही। जौन है कि परेशान करत हू बिनीता का, हमरे सोए गए रही तो सोए जाए दिया तू, आपन हाथ तुमहिन चाय वाय बनाए लिया तू। अच्छा, अच्छा, तब हम चाय बनउबे। अब हम चाय बनाए के तुमका दू मिला के पियउबे, तुम दू मिला बैठे बैठे अजर लगउबा। हैं, अब हम नौकरानी बन गइन, अब हम यह बुढ़ापे में पता रहा है, पता रहा सौतियल बिटिया कबो आपन महतारी हस ना मानी, और न जौन है हमार सेवा पानी करी। ए अम्मा, काहे के ताई यही तीना कहत ही, हम तो तुमका अपने मम्मी हस मानी थे एकदम में। ए बिटिया, अच्छा जा, जा चाय पानी बनाई लावा, अम्मा के बात के बुरा ना माना करा। ठीक है बप्पा, जाई थे। हे बप्पा, लिया बुआ के फोन आएगा, बुआ से बात कर लिया। हेलो, हाँ बुआ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिनीता बिटिया, और सब ठीक है ना? बप्पा अम्मा ठीक है? का हुअत है, चाय पानी बन गा? ए बुआ, नाही, चाय पानी नहीं बन गा, आज उठे में बियर होई गे, जात ही बनवे, जौन है कि जात ही सब काम धंधा करे ही, खाली अब चाय पिए का बनवे का है, जौन है कि आज बड़े सबेरे सबेरे फोन कई दिहू। हाँ, हाँ बिटिया, बड़े सबेरे फोन कई दिन, हम कहिन सबेरे सबेरे फोन करबे, तुम्हरे बप्पा से बात होई जाई, नहीं काम में पे चला जाइए तुम्हार बप्पा तो फिर बातो ना होई, हुए तो बात कराए दिया। हे बुआ, बप्पा एकदम लग्गेन खड़ा है, भाई ने बात कराई थे। हे बप्पा, बोला बुआ, बात करी है तुमसे। हेलो, हाँ नमस्ते बहिनी। नमस्ते, नमस्ते भैया, और भले है ना? सब ठीक है, का हुअत है? कुछ नहीं बहिनी, सब ठीक है। नाश्ता पानी कई के वहीं कामे पे जाबे, अपन धान वान लागिन गए, अब कोनो काम धंधा खेते बारी में नहीं है। ए भैया, यह के ताई फोन करे रहीने, बिनीता के ताई लड़का पूछत रहा है, ते एक ठैया देखे यही ना, बहुत बढ़िया लड़का है, 15वाँ पास है, आ जौन है शहरे में रहत है, अकेले बेटवा है, 5 बीघा खेत है, आ जौन है जो मंजूर हुआ तो फिर अपन देखवही सुनवही होई जाए, बियाह होई जाए अपने बिनीता के, बहुत खुश राखे। हे बहिनी, या तो तुम भिनसारे भिनसारे बड़ी बढ़िया खुशखबरी दई दिहू। हमका एकदम मंजूर है, एकदम। बस वही कही थी, पक्की पोढ़ करवाए दिया बहिनी, हमका एकदम मंजूर है। हमें तुम्हारी पसंद पे बिल्कुल भरोसा है। ए भैया, तो फिर ठीक है, अपन जौने रोज का बता, वही रोज देखवही होई जाए। ठीक है बहिनी, देखे अच्छा सोच विचार ली और विनीता से बातचीत कर ली तो फिर बताई। ठीक है भैया, और हाँ, सही से सोचा विचारा, यही दिना बेटवा जौन है दीपक लइके ढूंढे से मिले न, समझ ले है यही। ठीक है, ठीक है। ढंग सहूर काहे के नहीं है, बियाहे के ताई राजी होई गए। अरे मलकिन, इतना अच्छा रिश्ता तुम्हार नंद बताए रही हैं, का जनी ऐसे नीक रिश्ता मिले कि ना मिले अपने विनीता के ताई। इतना बढ़िया रिश्ता मिला है, का छोड़ब थोड़ो, शादी कइन के मानब। अच्छा हे बप्पा, हम जाइत है चाय बनवाई। अरे मलकिन, देखब जो नीक होए लड़कवा, तो फिर पक्का पोढ़ कइ ले, नहीं हम तो खुदे अपन विनीता के जब तक खूब छान बीन के नीक नीक देख न लियब, तब तक थोड़ो करे के राजी हुअब। हे बप्पा, लिया चाय पी लिया। लाओ बिटिया, लाओ पी ली। अच्छा बिटिया, तुम हमें यह बतावा, तुम्हें वह बेटवा परसिंद है कि नहीं? हे बप्पा, हमसे का पूछत है? अब करे का तुमका सब जने का है, तुम सब जने अच्छे न करबा, हमें बेकार थोड़ो करबा। हम जानत रहिन हमार बिटिया रानी यही कही है। चलो अच्छा ठीक है फिर। चलो मम्मी, आरती वारती उतारो, देवरानी जी आए गई। हाँ हाँ भाई, देवरानी जी तो आइन गए हैं, आरती तो उतारे जाई। हमार पतोहिया छोटकई आइ गई, तुम्हारे देवरानी आइ गए, अब तुमका काम धंधा से फुर्सत मिली। हाँ अम्मा, बात तो ठीक है, लेकिन कि अबे थोड़े कुछ करे देबे, अबे तो सब कुछ हमहिन करबे। जौन है अबे बेचारी नई नवेली तो आवत है, अबे इनसे थोड़ा टहल करवावे लगबे, और फिर करे के तो टहल हइये है। अच्छा अच्छा, चलो ठीक है, ठीक है भाई, ना करे देबू तो हमें पता है बहुत मयात हो। चला देवरानी ये जी, जौन कलसा धरा है, यहका ढरका के भीतरी आवा। मचिया ही बैठी हैं सासू तौ बहू से अरज कर, तौ बहू से अरज करई हो। हो बउहर कहवा है तोहर नैहरवा, तौ भैया नाही आवै, तौ भैया नाही आवै हो। हो बउहर कहवा है तोहर नैहरवा, तौ भैया नाही आवै, तौ भैया नाही आवै हो। अरे वाह पतोहिया, तोहका तो गाना आवत है इतना सुंदर नीक, हमें लागत है महतारी गाना वाना सब कुछ सिखाए है हमरे पतोहिया का। कै पतोहिया? अरे सासू अम्मा, तुम कब आओ? हम तो तुमका ध्यान न दीन, अपन खाना बनावे में और गावे में जुटी रहीन ही। तुम्हार तिनको ध्यान नहीं दीन कि तुम कब आके ठाड़ भइयो। अरे भाई, अबहिने आइत है, अबहिने आइत है, जैसे नाइन देखिन तुम गाना गावत रहू, फिर खड़ी होइके सुने लागिन। हम कहिन देखी हमार पतोहिया कितना नीक गाना गावत है। कै बच्ची, अम्मा सब गाना वाना सिखाए हैं का? हे मोर सासू अम्मा, का तुमसे अपने मम्मी का बताई? हमार मम्मी तो बचपन में मर गई हैं, जब हम नान के रहीन, हमार बप्पा हमका पाले पोसे हैं, और जौन है दूसर बियाह करे हैं। जनबे करत सौतेली महतारी के हाल का रहत है। सौतेल महतारी तो हमें खटिया पर से सबेरे के जूनी उठाए दियत रही, गिराए दियत रही खटिया, खड़ी कइ दी, हम चाहे गिरिन परी महतारी। यही तिना हाल रही, बहुत बरबरात रही, लेकिन हुए सही, हमार बियाह बर कौने तिना कइ दी, हम अपने घरे में खुश यही महतारी। अच्छा पतोहिया, हम यह चीज नहीं जानत रहिन, हम तो वही का जानत रहिन कि तुम्हार सग महतारी आए। हम नहीं जानत रहिन, जाने थे पतोहिया सौतेल महतारी के हाल का हुअत है, जानित है कौन तिना तुम्हारे साथे करत रही हुए। कौनो बात नहीं, तुम वहाँ का सोच के दुखी ना हुआ करा, तुमका हियाँ कुछ केहू ना कहे, तुमका हियाँ जौन है सब बहुत लाड प्यार से रखिहैं। हमार बड़कई पतोहू जौन है, वहू तुमका बहुत माने जाने, हमहू बहुत माने जाने तुमका। तुम जौन है, तिनका भाई चिंता फिकिर ना करा करा। ए सासू मम्मी, देवरानी जी का देखा तो, पराठा बनाए हैं जानो, गोझिया बनाए हैं, दाल चाउर। अगर आर्डर हुए तुम्हार, तो फिर तनी के खाए ली। कै मम्मी जी, का छोटका, तनी के खाए ली? हे दीदी, हमें बहुत डर लागत है, कुछ ज्यादा ना होइगा हुए का हो माँ। सोचित है का जनी, पूड़ी में कुछ ज्यादा ना होइगा हुए, दाली में कुछ ज्यादा ना होइगा हुए, ज्यादा होइगा हुए सबका दियब घरे में तो फिर सब मिला बहुत बरबराए ना। यह देखा, जैसे अंते के मनई का खाए के हुए, घर के मनई का खाए का ना हुए। अरे चाहे ज्यादा होइगा हुए, चाहे जौन होइगा हुए, वह चीज तो सबसे होई जात, कबो हमसे, कबे तुमसे। जौन है कि अब फिर अब जौन है हमरे घरे में यह सब चीज के कितना कौन चीज खात है, अंदाज थोड़ा है तुमका। जौन है कि कितना नून खात, कितना मिर्च खात, वो तो कुछ दिन के बादे तुमका पता चली। जौन हुए हुए सही, केहू कुछ न कहे, केहू के हिम्मत नहीं है कहे के। हमरे घर में सब सामुदार है, जौन है कि नीक बेकार बना रहा, सब खाए पी लिया थी, कुछ केहू कहत नहीं। अच्छा, अब खाए सकी थे कि नहीं खाए सकी तबे हो? ए दीदी, मम्मी लिया पहले तुम दो मिला गोझा खाए के बतावा, गोझा कसक बना है, अच्छा बना है कि नहीं? नहीं, अपने जेठान का दिया यहीं खाए, हम तो अबे नहाए धोए नहीं, हम नहाब धोब तबे हम खावे बच्ची। लिया दीदी, तुमहिन खाए के बतावा तो फिर सबका घर में दी। मैया तेरा मंदिर मैं लट से बहार आई, मैया तेरा मंदिर मैं लट से बहार आई, लट से बहार आई, दीपक जलाय आई, लट से बहार आई, दीपक जलाय आई। मांग भरा सिंदूरा मैं मैया जी से मांग आई, मांग भरा सिंदूरा मैं मैया जी से मांग आई। हे दीदी, माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई, हम सोए गई ने, और जौन है आँख खुले में देर होइ गई, और जौन है झाड़ू पोछा नहीं भा रहा, दीदी माफ कइ दिया हमका। हे दीदी, नाराज है का जौन झाड़ू पोछा नहीं करे रही है? हाँ, नाराज यही, इतने जोर से नाराज यही, इतने जोर से, कौनो काम धंधा कर तू नहीं, नाराज तो होबे करबे। हे बड़ी दीदी, सच्ची में नाराज यह हमसे? नाराज नहीं सब यही, का भई जौन है सोए गऊ तो कौनो बात नहीं, का हुआ हम कौनो काम धंधा नहीं कर सकी। जब से आई है तब से हमें कौनो काम धंधा करे नहीं दिया तू। देखत या कौन तिना हुआ चली जाइत है बिना काम धंधा करे। अब से रोज झाड़ू पोछा हम करबे, समझू कि नहीं? अब जब से आई यहाँ खाना पीना बासन चौका सब तुमहिन करत हो, हमें कुछ करे देतू नहीं। बड़ी दीदी, यहके मतलब आप नाराज नहीं है ना दीदी? नाही छोटकी, काहे के ताई नाराज होबे है? काहे के ताई नाराज होबे तोसे, हमें बताओ, कौन गलती है तोहार? तनिक बेर सोइन गए तो का हुआ, एहमा कौन गुस्सा के जरूरत है? काहे के ताई गुस्साबे? का हुआ, हम कौनो काम धंधा नहीं कर सकित? केहू के लिखा है? ए बड़कई जीजी, तुमका हम का बताई, तुम्हें इतना जेठानी सासू अम्मी इतना सास पाए के हम इतनी खुश यही, इतनी खुश यही ना कि हम कुछ कह नहीं सकित। अच्छा बस बस, ज्यादा बड़ाई नहीं, ज्यादा बड़ाई नहीं, बस बस। का होई रहा है यहाँ? तुमका सब जनी के बइबे बोलाए नहीं, केहू के सुनाई नहीं पड़ा। कुछ नहीं सासू मम्मी, हम झाड़ू लगावत रही नहीं, जौन है छोटकी सोवत रही ही, और वही आई मार रोवे गावे ला, कहत यहाँ कि हम झाड़ू नहीं लगाए रही नहीं दीदी, हमसे गलती हो गई, माफ कर दिया। भल बताओ मम्मी जी, का हम कुछ करबे न करबे, छोटकी सारी टहल करे, वही एका कहित है, का हम कौनो टहल न करबे? जब से आई है मम्मी हमका कुछ करे नहीं देते, अपने सब टहल करत है। अच्छा अच्छा, हम तुमका दू जनी के देख के बहुत खुश होइ जाइत है। दू मिला एकदम बहिन बहिन की तीना रहत हो। अच्छा जौन है काम धंधा होएगा हुए, तैयार होए होए के आवा, कुछ काम आए, कुछ तुमका दू जनी का दिए का है। चलो सासू मम्मी जरूर कह के कौनो सरप्राइजे करे होइहैं, यही दिना सरप्राइज दिया करत ही। कुछ कुछ दिन पे जो इनके मन खुश हुआ थे तो कुछ ना कुछ खरीद खरीद के लाए के धरे रहिहैं, फिर चुप्पे से बोलइहैं, कहिहैं तैयार होए के आवा, तैयार होए के अबू तबे मिले, जा खूब अच्छे से तैयार होई जा, हमहू जाइत है तैयार होए के। देखा सासू मम्मी का लेहिहैं आज दिए का। ए बड़कई दीदी, तुमका का बताई, है घर में हमें इतना अच्छा लागत, इतना अच्छा लागत कि हम का बताई। हम कबो अपने मइके में सोचे नहीं रहे हमें यह दिना ससुराल मिली। अबे नानी हरी का जनी का करत यहाँ, कहिन जल्दी जल्दी तैयार होए होए के आवा, अबे देखाए ना पारी एक्को मिला। क्यों मम्मी जी, कैसी लग रही हूँ? अरे पतोहिया, तुम तो वैसे न अच्छी लागत है, जौन सज बज जात और नीक लागे लागत है। मम्मी जी, हम कैसी लग रही हैं? अरे वाह भाई, आज तो तुम अपने जेठानी का पार कर दिहु छोटका। हाँ मम्मी जी, वो तो है ये है, देखा कितना अच्छा गजला वजला लगाए हैं। अच्छा मम्मी जी, अब हमें यह बताओ, काहे लिए बोलाई, कौन सरप्राइज आए दिए के रहा है? अरे सरप्राइज उरप्राइज कुछ न आए, ऐसे न हम कहीं दोनों मिला का तैयार कर दी, बहुत दिन से नीके तीना तैयार नहीं हुआ थी, तुमका सब जनी का अच्छे से देखे के मन रहा है। या यही सरप्राइज है दू जनी के ताई, एक एक ठैया साड़ी दू जनी के दिया, समझ लिया। लेकिन मम्मी जी, हमरे यह समझ में नहीं आवा, यह सरप्राइज काहे ताई? अरे, जो हम बहुत खुश हुई थे, बहुत खुश हुई थे केहू से, तो फिर हम सरप्राइज दी। तो आज हम बहुत खुश रही, यही के ताई तुमका दू जनी का सोचेन सरप्राइज दिएगा। अब जेका जौन वाली पसंद हुए, वा वाली ले लिए। यतने दिन से हम बहुत परेशान रहेन, हमार बिटिया का जनी कस होए, अपने ससुरे में का जनी कस होए। आज दियक के हमरे जीव का इतना सुकून मिला, इतना सुकून मिला ना, हम कुछ कह नहीं सकित। हमरे बिटिया के भल ससुरे में बिटिया के यह इतना मोहावा जात ही, यह इतना सब जौन है प्रेम करत ही, इतना लगाव है सबसे। अरे दैया रे दैया, आज हम यह इतना ससुराल देखिन या कबो नहीं सोचे रहिन हमरे बिटिया के ससुराल यह इतना रहे, यह इतना के सास। हम महतारी होई के वतना प्रेम ना करिन, हम ऐसा डांटत डपटत रहिन है। सास देखा, सास कौन इतना जौन है प्रेम करत यह है, कतना लगाव करत यह है। आज हम जौन है बहुत शर्मिंदा हिन, हम कौनी हाल करत रहिन है, जौन है अपने बिटिया के मायके में और ससुरे में कौन इतना सुख करत यह है। हे बिटिया, हमें माफ कइ दे, माफ कइ दे बिटिया, तुम्हरे साथे हम मायके में बहुत गलत करे रहिन है। सौतियल महतारी कहते नहीं, हुआ थी जौनी तिना ना, वही तिना रहा थी, कबू ऐसा अपन महतारी नहीं बन सकती। हे बिटिया, माफ कइ दे। अरे अम्मी, तुम कब आई हुआ? तुम कब आई? हम तो तुमका जनबे न भइन। बप्पा आवा है? हाँ बिटिया, तुम्हरे पाछे ठाढ़ हइन, बप्पा आवा हैं। हम कहिन जाई देख आई, इतने दिन से अपने बिटिया का देखे नहीं ना, अम्मा कहीं तुम्हार की हमहू चलबै। और हियाँ आई देखी इतना प्रेम, तो फिर जौन है रोवे गावे लागी। हे अम्मा, रोवा ना, रोवा ना, काहे के ताई रोवत या हुआ है, सही जौन कहियो कहियो, महतारी यहू कहियो तो है, ये नीक बेकार का सब काहे का कहबो। और लेकिन कि हमारे सास मम्मी बहुत हमें मया थी, बहुत ज्यादा मया थी, हमारे जेठानी हमें बहुत मया थी, जेठान थी एकदम बहिन हस जाना थी, हमारे जौन सास है एकदम अपने बिटिया हस मानत जाना थी। अच्छा, अब तुम्हार अम्मा बप्पा आवा है, पानी पत्ता करावत जाए, धोती वोती लइ जाए, लइ जाए, धरत जाए अपन अपन परसिंद कइ के। हाँ तो भाई बहनी जीजी हरी देखत गऊ महतारी से प्यारी सास। देख लो माँ सासू मम्मी कितनी अच्छी है, हमारी जेठानी कितनी अच्छी है, ये इतना जल्दी से केहू को मिलती नहीं। भाई एक तो हमार अम्मा सौतियल रही, अब सौतियल रही तो जनबे करत हो बहनी हरी, सौतियल केतनो भी होइ जाए, वही दिन हम लाखन में चाहे एक मिले माने जाने वाली, नहीं केहू नहीं मानत जानत। वही दिन हमार अम्मा रही ही, अब आज चली आई, आज देख लिही, तो सोचे लागी कि केतना सास मोहाती है, हम कौनी दिन करत रही, रोवत गावत है। कौनो बात नहीं, जौन करी करी, का हुआ, अब तो हम अपने घरे में ही कि नहीं बहिनी हरी। अच्छा तो हाँ भाई बहिनी जीजी हरी, हमार अम्मा बप्पा आवा, चलित है भाई चाय वाय बनावे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी, कमेंट में बताइए जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।